का गाय यस चिल्लात है? आवा। बतावा। जा इनका जानता हूँ, आवा रच के लगे आवा। बतावा। जा इनका जानता हूँ, चुम्मा दे दे और करेरे देहू तगड़ा। कि सैया त भुलाइल बाटे सुरती में, गरमी बढ़ल बाटे पंखा में। बेना हउकत जा, खड़ा हो गया। बेना हउकी तोहका? हाँ। वो चेयरमैन नहीं होइ गया जौन बेना हउकी तोहका। ये झाड़ू पोछा करा लगावा ही है। अरे तो हो भाई, हमहू अब की वाले हमाइन होबे करब इनका। हाँ। गा कितना भी नहीं लगाए तो हमका कुछ पता बाटे ही है, हम लगाए इनका साफ पोछा लगावे बड़ा है बस। हाँ। अरे, आओ मालिक बैठे। का हुआ है? हैं? आए ना रहा, हम कहे थोड़ा हवा पानी ले ले हमहू। तो जहाँ हाँ वहीं रहा, कैसे ऊपर जाए सोचता है? बैठे, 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 बैठे। आओ। बैठे। ऐसे रोज करबा तू? अरे नाही, नाही आए रहा, हम सोचे लेट लागे सजा तो हम कहे बैठ के मजा ले ले कुर्सी के। ज्यादा तीन पाँच दिन करा ना, निकाल लेब, ठीक है? अरे मालिक, ऐसे जिन करा, बैठे। जवन दस पाँच देत है, खर्चा पानी चलत तोरे घरे के, सब नून पानी बंद हो जाए, ठीक? अरे वही बिना लगा बाटी, अब वो बंद कर देबे तो कहाँ जाब हम? तो आज के बाद दिखाई नहीं पड़े मेरे आँख के सामने, ठीक है? तोहर कलाकारी कैमरा लगवाओ। लगवाए दिए, दिखाओ हम से चौचे को हम। जूता साफ करा। रोज यही घर में तोहर कैसे गंदा हो जात है। बस, बस। पंखा लगावा हियाँ। लाइटिया तो कट गई। लगावा, जितना कही उतना सुना। दा हो। इन्वर्टर एक लगवाए नाहीं पावत है, कमाए कमाए कुल धरत है। दरबार लगा, लेकिन कब दिखात नाहीं है ना। अरे, त बहिने फाट पड़े सब रहीन, तू तो नहाए धोए के बैठ गया, सबके धान कियारी लागत बाटे है, अपन कहीं कहीं है दोपहरिया में वहाँ। अरे, तो कुर्सी बैठ के नेतागिरी करबा, छेड़ ना चरा सकत रहे, कहे रहे। तो अब दरबारो लागे ला, छेड़ चराई तारे सबेरवा, 10 ना चराई। कोरो डाय है? हाँ, कुल डाय के एकदम रेडी बाटे, अपन काम टन चलात है। बाथरूम? सब साफ सफाई कइ दे, हक के चला के बाद देखबा, है ये न कौनो चीज। साफ बा? हाँ, एकदम साफ, बजा के देख लिया। उ मारे है पियर का जौन छचकार जात है? कुल मारा बाटा ही है, यस पूछे था जैसे हम काम ही नाहीं करीत। चला ठीक, बुलाओ तब। आई है तो बुलावे का? आई है खुदे बताए, हाँ, 11-12 बजे लागे रही है, अब पंखो है हमका यार, जब लाइट के ना आइब तो। इतना ना समझ में आवत? समझात बा, हाथ पिरबउआ। कॉमन सेंस थोड़ा लगावा करा। अरे तो अपने हमका। अरे तो हमहू तो गरमत बा, हाँ? चेयरमैन के है? आप ही है। तब हमका मारा? अच्छे से। अब थोड़ा एक आध दाईं और जीती होती ना, बढ़िया से घर और प्लास्टर करवाए दे, पूरा एसी ओसी लगवाए दे और हर चीज बनाए ले। ओकरे बाद जनता के बारे में सोचत रहब और। का जनता के बारे में सोचबा, अपने बनावा, अपन भरा, का करे के बाटे तुम्हें। तीन चार पंचवर्षी जीतब ना, तब जाए, तब जनता के काम करब। तो उन्हन के खोत ले खड़ा है रे। अगर हमरा सुरक्षा कुछ भा ना, तो फिर जान ले जाया। लखत रहा यार। कौनो दिक्कत ना होए आपके। हाँ, लखे रहा। नतिग्याड़ू ये बैठा बाटा, घरे में साग सब्जी कुछ आए कि नहीं आए? अरे तो आए, हम कहा थे इतना इज्जत, हमार चेयरमैन है, पूरा गांव समाज जानत बा, इसके समझे एकदम कुकुर समझे है वो। होए सबके सामने तोहार इज्जत होए, हमरे सामने ना आए बाटई। अरे तो आराम से बोला करा, चारों ओर सब देखा था, सुनत हैं, एकदम मारे हो, एकदम मार जान, एकदम जूतो बराबर हमारी इज्जत ना है। सुनत हैं तो का करी? चला ठीक है, तू ना एक काम करा, जा घरे में। ये देश भर के छिनरा उनरा आवत रहते हैं, उन्होंने जानता हूँ। बैठे ही रच के जात रहे, अपना ये खड़ा होके तो बेना खावा लेता है। अरे बैठे, हम हौक देते तो हौक के। बैठे। मैं सस्ते तो कहाँ खुआऊ हम, चल पीछे। अपन मेहरारू ना देख पाए हैं। अपन बैठे मेहरारू संभाल हैं, तू लेता है। ना अकेले ही हवा, हम जात ही। जा तू अंदर जा, देश भर के छिनरा यहाँ आवत रहते हैं। अब देखा तो ही है, मालकिन सामने जो है बिल्ली बन जाता, हमें से एक डटबा चिल्लाबा। तू ना डराता का अपने मेहरारू से? हम ना डराए तोहरी के ना, जैसे तू डराता है। चेयरमैन है तौने पे तो बना रही है, डराता है मेहरारू से। देखा था हमार मेहरारू कैसे बा? हाँ, उसे हैवी ड्यूटी बटबो की ही है। भीतर में कूटत रहती है मैं। तब भाई मुँह ने सूजर रहा सवेरवा देखी तहार। हाँ, तू ज्यादा बोले ना, तू कौन दिन कुटवा देब। चला बुलावा जल्दी से यार, आज कहू आवत ना आई हन दकेस। आई है, तोहरा तो पानी के वही ने। हम सोवत है जानता है, जब आवत के बतावा। हाँ, चला ठीक बा। हे लंबू, हे! अरे, कस पंखो बंद कर देता है, हमरे नींद आवत रही। इधर लखा है। काउ कहे रहा? का हुआ दीदी? दीदी खाने तो का? बोलो बेटी हो। कहे रहा घुमा लिया चलो ना। अरे और ये पैसा वैसा बैठा। देबू? पैसा कब आए तहार? पैसा जेब में एक ना घुमावे, पता नहीं कितना घूमत हैं। बेनवा देता अबे मुँह में डाल दे भाई। ले डाल दे। सही सही देता है, देखा। तू ससुर और तो ये चल। चाहता है ना कि हमार चला जाए, तो बन जाए ना? हाँ, हाँ, हे, कब चलबे? अरे चल, अब तू तो रुक जाते हो बिट्टी। अब देखत हो चेयरमैन इतना इज्जत व्यवहार बा हमार से, देखत हो दू दू खड़न बॉडीगार्ड। चेयरमैन हमरे लिए ना है, हमरे लिए बड़वार भाई है, समझा? हाँ, तो रिस्पेक्ट तबो करा, बड़वार है। हमका जरूरत ना रिस्पेक्ट करे के। देखत हो मैं अनंत से दगवा दे बलबू तो। ए, ए, सबे दगही हो। दगवाई? दाग रे, ए, दाग। पीछे, पीछे। दाग मालिक। दाग। ई बहुत बोलत मालिक। ए, ससुर मारे सही हो जाबा, हड़कावे कहते दागे चलायन कूद है। नहीं दगवा दिया, इतने तोर दम बा। बेटे रुक जा, ले आ चलब। तू जा अंदर, ठीक है, जा अंदर। अंदर जा, तू जौन लेबू, तोका हर चीज शॉपिंग कराऊ, कपड़ा लत्ता सब। केहू को आऊ, बस कहा था। भगवती लूटू नहीं थे। एको दिन चला था। तोरे मुँह में पोलियो मार देब का रे? अब हम मारे हवे मोहना, आपन मोहना देखा पहिले। तब लकवा होई बा। कहा था अब्बे एक आध चप्पल मार देब ना, तब ठीक आ जाबा। तब कस मुँहना टेढ़ के बोलत है वो। मार देते पीछे चप्पल सही रहते हैं। चप्पल ना पहने है। नौकरी जवैया लागत बा तू। नौकरी जवैया है। कहा था ही है। तो निकाल देब हम। निकाल देबा। पहले इधर सुना, कहिए चलबा? चुप रहा बेटी, चुप रहा, बात करते हैं हम 1 मिनट बस। 1 मिनट। निकाल देब ना, 52 मनई खड़ा है लाइन में, दूसर के आवाज है। आ जाइए तो कुल कालबो न करी है, पैसो न लेही, जौन हमें थोड़ पैसा में दे काम करा लेता है। बोला अब तू। बोला तू, का बोली तार मुँह? तू जा अंदर एक काम करा, नौका कपड़ा जौन लाई है ने, पहन के तैयार हो, ओकरे बाद का होते हम आवत है। अगर ना आज गया ना तो ओकर जवन कुटान कूटब उ तुहिन जनबा। आराम से बोला, बड़वार भाई से बोल जात है। खून दे मोहन सोहना। जा। चेयरमैन साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कुर्सी पे ना यार, इतना कमाई ना आए बे। जौन वोटवा मांगे आ रहा है, जौन वादा कीन रहा है, ओका पूरा करबा? का वादा करे, हमरे याद होत ना बे। तू बैठ बताओ यार, का खड़ा है, इनका डराता है। कुर्सी। अरे जब टूटे तबे नहीं आए, बैठे दे। वही चलावत है 20 साल से। तोहरे पगार में से ना काट लेत हम बताया अगर टूटी तो। काटा। अरे तो पहले हमार सुन बे हरी। बतावा। तो जौन कह रहा याद बा कि नहीं आए तोहरे? का याद, कुछ ना याद बा। कुछ ना याद बा? जौन अपने मेहरारू कह रहा पप्पी देवाई के, आज वही मूड बना के आई यही है। घरे सोए ओए उठ के एकदम था ये, मूड बना के एकदम। पप्पी चाही तोका? हाँ, चाही। मनबा ना? ना मानब। ना मानबा पप्पी? ना मानब। चाही? हाँ, चाही। अरे देवा दे यार, पप्पी वाली बात बाटे, जना सोना चांदी मांगत है नहीं। सुनता हो? कहाँ बाटू मलकिन? आवत हूँ। का गाय यस चिल्लात हैं? आवा। बतावा। जा इनका जानता हूँ, आवा के लगे आवा। बतावा। जा इनका जानता हूँ, चुम्मा दे दे और करेरे देहू तगड़ा। ठीक समझता हूँ ना, तगड़ा वाला। बढ़िया वाला दे दे। हाँ, जा। जा हो, जा। जाए थे अब? जा यार, हम अपन वादा नहीं तोड़ित। जा यार, एकदम निश्चिंत हो जा। जा, हाँ, जा, अपन वादा पूरा करित हम। अरे भाई, जिन मारा, जिन मारा, छोड़ दा, छोड़ दा। अब हम ना ले भाई, हम ना ले, हम जाए बस, जाए दे। अरे भाई, बहुत मार दे। आह, कुल चेयरमैन सारे ऐसे होत हैं, मरवाई देत हैं अंदर बुलाई के। आई ज्ञान लागत है। का हो, पाई के पप्पी? का हमका अंडू पांडू जानता है? हाँ। हम ले ले। हो गया ना? हाँ। ठीक, तब जा। जाते हैं। केस टेढ़े टेढ़े चलाता है? अरे बकायदे ले चढ़ के जो चक्कर में होबा। अरे सब पता हमें जा। या मैडम हैवी ड्यूटी है ना, सही से दे होई। हे, ई जौन तू मिला खड़ा करे है ना, एनन के बहुत छिनरा लागत है ना। हे जौन चश्मा लगाए ना, ओकरे अंदर में से देखत बाटे। अरे जौन दिन हटाए देब ना, कब गोली चल जाए कुछ पता ना है, सुरक्षा के लिए है ना। और ए मुँह में खोंचा लगाए मुस्की तब मारा करते हैं ना, तनी देख ला कि ये पता चलता है। अरे तो हम कहते थोड़ा बाटे नन्नो के मन लाग रहा तो का देख लेते हैं। तो हो जौने जौने मनई के हमरे पल्ले बांध देत है ना कि हाथ पिराई लाग। तगड़ा वाला देहे हो ना करे रे। एकदम तगड़ा वाला दे, दोहरैया अइहैं ना आइयो, मनई होइहैं तो। ए, चलबा कि हीं बैठा रह मेहरी के लेके? एकरो सुन ले तू रच के। इन तो बड़का बिपत हइन हमरे कपारे के। तो अरे बहुत ज्यादा। चाल ले पिछुआ से। देखा? झेला अपन दोनों जने, हम ना जानित। हम का झेली? हम मरबो करब। तोहार से स्टाफ के बात है, मेहरारू मेहरारू अपन समझा। बहिन तोहार हइन तो हई झेल पाऊ, बहिन का हम ना झेल पाऊ, हमरे बस के ना यही। हम ना समझ पाऊ, मेहरारू हम बिल्कुल ना समझ पाइत। अब आई ही टेबल और डाई दे मोहन, हम ना समझ पाऊ ज्यादा। कम बोला बेटी, ज्यादा जाता हुआ अब। ज्यादा जात ना यही, समझा? चला ठीक है, दूसर मनई बुलावा अब। अइहैं अब भाई सब, तोहरा बानी के वही ने आराम आराम अइहैं। रुक जा, दरबार लाग चलत है बिट्टी, और दरबार खत्म हो जाए तब चलब। दरबार तोहार एक महीना खत्म ही होए। चुप रहा भाई, इन मने मने। मनई आइ गए हैं, मुँह बंद करे रहा। तू जिन बोलू मटका हो। चिल्ला ले, चिल्ला दे नहीं के, समाधान नहीं कहि दे। का चेयरमैन साहब? का समस्या है बतावा? अरे बेटी उठ जा तू, रच बड़ी दूर से आई है। ला बैठे का परे पैक चिल्लाता हो। रच उनसे बात करे के बा। उसे गाय सकड़ाता हो खुदे। और तू? हमरे बहनी के बात बुरा ना मानो, इसे बोलबे करे बिट्टी हमार। वैसे तो खाता ही। बतावा का समस्या है, बतावा। अरे जौन वादा की रहा ओका पुरौबे के नाई? हम कहाँ कौनो वादा कह रहे हैं? हाँ, तो हाँ, बहुत गड़बड़ है। कितना मनई का वादा करे है, कहूँ और कुछ ना उतना वादा कैले बाटा। अरे बहनी शंका जी, बेरन कह रहे देवावे की, हमें सब डारे ओरे ना आई ही। अरे तो तोहार बेरन लुए, हम ही कुल देखब तोहार चूल्हा चौका। ई तोहार काम आई, देखे के चाही गाँव देश के। बेरन तोका उचार के देई? हाँ, उचार के देवन के लोग बा। तू ना टेंशन जिन ला, हो जाए काम, ठीक? उनका कैसे बेना हो कहता है? ला बिट्टी तो हाँ खा के देता ही है। सुन पहले। हाँ? इनके घरे बेरन पहुँचा दे। हाँ ठीक, हम तोहनी बेरन पहुँचा देब, अपन नंबर दे दू हम मैं। चला ठीक है, भगवती लुटू का गन्ना पहुँचाया ना, तो हम लाठी लाके खेदे खुखरऊ, जौन दुआरे पहुँचा रहा था वोट मांगे। और तू कब चलबा? ध्यान से पहुँचाया। चीन्हे रहा, हम ही ना बेरन दे। हाँ, ध्यान से पहुँचाया। हाँ, जा, निश्चिंत रहा, हम बकायदा आई जाबे। सब चले गए, अब चलबा? केहू और तो नाहीं बे? अब के आया सझवा के? अरे अब केहू के जिन देखा, पहिले अब इनका देख ला, इनकर जौन घटा बढ़ा हो, इनका लेवाई देवाई दे। हथियो। जा बैठ जाई, कुर्सी के ना टूटे, उठ जा। चल ठीक, का को लेबे? अबे तोहार छाती फाटत नाहीं बैठे के पावत हू है। ज्यादा नाहीं बता देता समझू। का कइ लेबू? का कइ लेबू? रोक देब अपने भतारे का, कुछ सामान ना देवई है। ए ना देवई है? हाँ। इनका था कि ये कुछ नहीं मोहना होना सब तो। कुछ देई। का बेइज्जती करावत हू? चला उठा। अब टिक्का लेबे, चल। टिक्का ले भाई। आओ। करे तो हम चलबे? हाँ, महू चलाबे। ते का लेबे? हम समोसा खा भाई। समोसा खाई ससुर, चल। आओ। चलबो? आवा। आवा। चप्पलवा पहन ले हो तू? हमारा ला तू पहने हो तो कैसे पहने?